मोटरसाइकिलिया। हाँ। हाँ। अरे भाई, धूप लागे यार, सुना पहले। हाँ। कपड़ा तोहार वैसे ही बढ़िया बा। हाँ। हला बार ओर झाड़ ला अच्छे से। जूता उता दे दे। चप्पल पहने है ने? यार, नाहीं बा जूतवा ना तोहरे। अब के फोन लगाई अम्मी के, देखी आवे देतीन बहिनिया के। हेलो, हाँ अम्मी, और बतावा का करत हऊ? अच्छा, काम तो यही रहा अम्मी, हम कहत रहे जवन हउवे का तू अपने बिट्टी के पापा के भेज देई। हाँ, आरती का आवे दे तू चार दिन, अभी हथवा बटाई लेतीन, हमार बड़ा काम बा ये समत अम्मी। नाही, ओसके काम नाही, ये सरसइया काटे ही बाटे ना, अब घरो कमवा हमें देखे के पड़ जात है। अउतिन कट जात है, फिर ओकरे बाद हम रोकम ना, जाए देबन है। अच्छा, ठीक बा अम्मी, त बिट्टी के पापा बाइन घरे ही, आज भेज देई? अच्छा, ठीक बा, अच्छा, शाम तक भेजत हई हम। बिट्टी से कह दू तैयार रहे तब, ठीक बा? ठीक बा अम्मी, रखी? हाँ, पा लगी। देखी कहाँ गएन, कह दी जाए लियाई चला आवे बिट्टी के जौन हउवे। आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला, लचके जब सड़ुआइन तोहार कमरिया, पूरा दुनिया हिलेला। ई हमार मेहरारू समझ में नाही आवत, जब मूड़े घाम चढ़ जाए तब कहीं चला जा काटे आवा, जब तक छाँव रहे तब तक न कहीं, कम से कम छाँहे काम कइले। आदत खराब बा है, मेहरारू नहीं चाहिए। का बताई? अरे रुक जा, काउ बड़बड़ात है इतना हो तू? का भा? कुछ नहीं। हाँ, बैठा। ई कहत रहे ना? हाँ। अम्मी से अपने का अबहिं बतियाने है फोने पे। हाँ। और जा छोटकी बिट्टी के लिए चला आवा यार। का कहत है, सही में? और का? हाँ? हाँ। मजाक तो नहीं करत है? केथक मजाक करब? मजाक नाई करत है, और जा लिया चला, देखा तो सब सरसई कट गवा बाटे। का भा? केस इतना खुश होत है तू? कहाँ खुश होत है? हाँ, खुश जिन होवा, चला कपड़ा देत है पहिना और जा लिया के आवा, काम वाम होई कुछ। हमारा कमवा बा जोन होई जाए। काउ कहा हो? कुछ नहीं। हाँ, चला, चला, कपड़ा उपड़ा निकाला। हाँ, ठीक बा। हाँ। जल्दी जल्दी आवा। हाँ, जल्दी जल्दी आवत है। अरे, हमार कमवा होई जाए। जोन बाकी है। अरे। कहाँ गऊ? अरे आलतू भैया, निकल तू, कपड़वा उपड़वा दे तू, हम जाई। हे, हम ई कहत रहे ना। हाँ। कपड़वा तोहार कुल भिगोई दिए यार। अच्छा। हे, छोड़ लिया। हाँ। हाँ। अरे भाई, धूप लागे यार। सुना पहले। हाँ। कपड़ा तोहार वैसे ही बढ़िया बा। हाँ। हला बार ओर झाड़ ला अच्छे से। जूता उता दे दे। चप्पल पहने है ने? यार, नाई बा जूतवा ना तोहरे। अब केकर मंगनी मांगे जाबा? अरे हाउ जोन भाई, भाई दे दे तू, भाई पहन चला। अच्छा, ठीक बा, लेके आवत है। जा लइया पहन। फट से लइया। निकार। हला, फटाक से जूता पहने। और हम ई कहत रहे, हाँ। मिठाई बढ़िया वाला लेके जाए, ठीक बा? हम जानत है हमरे साली का पसंद बा है। साली के पसंद जिन देखस, ठीक बा? भौजाई और सासू पसंद देखा। मिठाई ना खाती, वो फल खाती। हाँ, त इही लइके आ हमरे बहिनी, जौन फल मीठा खिया को खूब खिया, लेकिन अब जात बढ़िया मीठा लेके जाए, राने पड़ोसे देवात है मिठवा। मिठवा देवात है? हाँ, और जानत है, हमार बहिन जौन है, बहुत अच्छी बा, एमन ओमन में नाई है, रास्ते में ओका तनी ढंग से लइके आया, ओकरे संगे कुछ मतलब ऐसे जैसे पहले छोटवारे में रहन, कहत रहन, जिद्दियाए जाए, जाए मेला वेला देखे, काहे हम केलवाई लेब जीजा, केलवाई लेब। नाही, वो वाली बहिन हम ना रे, अब बड़ी होइ गई यार, बोले तमीज सीखा, केला केला करे, हाँ, तोहरो लाज नहीं होता। बड़ी होइ गई बा? हाँ, जानते हैं, वो हमार बहिन ना, हाँ। अब बड़ी होइ गई बा। अच्छा। दिल्ली रहत है, वही दिल्ली में पढ़ेस लिखेस बड़ी भई बा ना। हाँ। अब देखबा जौन जौन बार कटाए लहराए चलत ना, हीरोइन फेल हैं। और देखा देख के लहरियाई मत लगा, ठीक बा? लहरियाब हम? हाँ, जब तू गाँव में देख लेबा भौजाई सरहज, केहू के सड़ुआई ना जात, ऐसे देखत है, त अपने केस न देखबा। लेकिन ओमन के हमार बहिन नाइन बहुत नीक बा, ठीक बा? चला, ठीक बा, हम जानत ही तोहरे जा, ठीक बा। जा। तो गड़िया के चबिया देबू? यार, तेल खतम बा ओमन। तेल खतम बा? हाँ। तब किधर जाई हम? हम तो कहती है, साइकिलिया से चला जा ना। साइकिलिया से? हाँ। यार, तेल खतम, पैसा ना है। कहता साइकिलिया से नाहीं, कहता पैदल ले जा, कन्हवा बैठा के लिया आया। अब देखा, ये तुहार आदत हमें खराब लागत या। का आदत? उल्टा सीधा मत बोला करा, कान्हे बैठा के लेके आऊबा तू? तो काहे ना बैठा? मूड मत खराब करो, जाओ। हमार काम होइ गया। आज ये और काम कइले, काली से आरती हमार आ जाही, खुदे हाथ बटाई लेही, फटाफट कुल काम होइ जाए। सरसई झरा जात खेते में, ये ज्यादा टेंशन। वो आए बेचारी, ओके कह देब घरे काम करे, हम आपन सरसई उरसई काट लेबे जवन हउवे। ई तो साला दिन भर पता न कितना हवा चलत है, कुल पतिये पाती गिर गया, अब दुआर एकदम गन्हा जाती है। थोर से बटोर लेने। बिट्टी कहे, "दीदी, घर गन्हात ही रहत है, नैहरे में इतना साफ सफाई करत रही, ससुरे में कुल गन्हात बाटे जवन हो।" बड़ा पापी बाटे जवन हो। आज बड़ा सफाई होता दुल्हन। अरे अम्मा, आज वो हमार बिट्टी आवत ना, छोटकी जवन आरती रहीन, पहिले आवत रहीन। अच्छे। हाँ। वही नाते दोपहरिया तो साफ सफाई करे लग गवा। करे लगे अम्मा, कुल पतिया गिरा रहा ना, हमके साफ कइले और लियाई के आवत होई गा, हाँ, सुबेरे के। ई बतावा। हाँ। ओ दिनवा हमार बहिनिया फोनवा किहिस कि हम आवत है ये दुल्हन, तब तक लिया कुल दुआरे खंजाट गाँज देहू है। बोलिन जहर। अरे अम्मा, खंजाट ना गाज दिहे रहे। हाँ। ओ दोपहरिया आए रही ना मौसी, अब सोवत रहे घर में, नाते ना कइ पाए रहे। अच्छा, वेला देखा तो कई बजता है? अब बजत ही अम्मा, अब काउ करी? ओ दिन माँ भाई आए तो दुआरे कुल मार राखी फाकी छिड़काए रहू है। हरदम बोली बोलत रहत ही। अपने बहिनी के बड़ा खुशियाली मनाई लेतू है। अम्मा, तू जैसन सोचत हऊ वैसन हम हई ना, फिर तोहार दिमाग, अब तू चाहे जवन सोच सकत हऊ, लेकिन जैसन तू सोचत हऊ ना वैसन हम हई ना, ठीक बा? हाँ, बटोरे दे हमें। अच्छा, ई बतावा। हाँ। कहनी रहे तोहार बहिनी? ई का पूछत हई? अम्मा, केतौ ना, अब 10-15 दिन रहबे करे, उहे सरसैया काटे बिन बोलाए है। वैसे उ जडई की फिन करे? काऊ जडई करे अम्मा? जैसे एकदम आए थे, देखा थे कुलही से और बजत रही है। अरे तू बचपना रहा, त अब इतनी बड़ी से इतनी बड़ी होइ गई बा, उही बहिनिया के हमरा चीन्ह ना पउबू। चला ठीक बाटे। हाँ। अच्छा, हम जात हई, तब काम करा हाली हाली। बतावा, इनकर बूढ़ा के देखा, उजड्ड बनवत हईन हमरे बहिनी का। भाई, इनके बिटिया के बोले होई त इनकर जर जात है लप से कि तोहार बिटिया उजड्ड बाटे। बोलहु सोचे के चाहे कि पुओ पूछत हईन कई दिना रहे। खुदई हमरे नैहर इतना काम बा, अम्मी हमार आवे ना देत रही, खाली हमरे नाते आवे देता कि बिटिया के अकेले काम करे के पड़त या। बूढ़ा के बोली देखा, फोनवा बाजत हमार। हेलो, हाँ अम्मी, अच्छा लिए के निकरियन का? अच्छा, कब कब निकलेन अम्मी? आधा घंटा बा? चला ठीक बाटे, ठीक बा अम्मी, रखा। हाँ, हाँ, ठीक बा, पहुँची हम फोन करब, ठीक बा, ठीक बा। आरती हमार आवत है, आज खूब मजा आए, आ दुनो बहिन मस्त लहर ले। हम तोहें कहत रहे कि मोह बांध ले, लेकिन तू मोह नाहीं बांध पावत हउ। कुल लड़कियां देखत रहे, तोहें पता बा कि नाहीं? क्या बोल रहे जीजू, चलो जल्दी। हम ई नाहीं चाहित न कि हमरे जान के केहू देखे। हाँ, आगे चलो। क्या, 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 क्या जान को? नाहीं, हमरे सड़ुआइनी केहू देखे, हम ई नाहीं चाहित न। धूप लग जाई तब। अब क्या? यहीं से उतर के चलब भाई। क्या जीजू? सही बतावत है। रास्ते भर तुम बहुत थक गवा है। थक गए हो, अभी से इतना थक गए हो। अब रास्ते भर लड़के मुझे देख रहे हो तो मैं क्या करूं? तो तोहे मुँह बांधे लाए रहा ना, तोसे हम कहे रहे ना। भगवान ने मुझे इतने फुर्सत से बनाया तो मुंह ढक के कैसे चलूं? अब फुर्सत से बनाया ना, महू जानत है। छोटवारे में बड़ा अजीब दिखात रहो, बड़वार होइ गए, बड़ी गजब लागत है, एकदम लल्लन टाप, एकदम पटाखा दिखात है, सही बतावत। जीजू तारीफ कर रहे हो, छेड़ रहे हो मुझे, पहले ये बताओ। छेड़त ना आई है। हाँ, नहीं, तुम्हारे बोलने का तो यही तरीका, छेड़ ही रहे हो मुझे। हम तोहार तारीफ करत हैं। हाँ, सही में। एक तो साइकिल लेके गए थे लेने के लिए। हाँ, साइकिल ना, गड़िया में तेलवा खत्म हो गया रहा। बोल देते, मैं पैसे भेज देती आपको। पैसा भेज दे तू, हम जानत है बड़ा कमाई के आई है ना तू। और क्या, वहाँ जॉब करती थी जीजू, मामूली थोड़ा है। अच्छा, ये तार इसके चेहरवा देखी थे, तू मेकअप लगाए हो कि नाहीं? नो जीजू, नेचुरल, नेचुरल ब्यूटी है। ये बड़ा गजब बा है तब तो। हमार कुल खर्चवा बचे। मतलब क्या? कुछ नहीं, हम ही कहत रहे ना कि तोहार दीदी देखी, वो खुश हो जाई। दीदी तो मेरी वैसे ही खुश होगी, क्योंकि इतने दिन बाद जो मिल रहे हो उन्हें दीदी से। लेकिन एक बात कही सही में? हाँ, हाँ, बोलो। उनसे ज्यादा तो हमें लागत है। का? वही। क्या? कुछ नहीं, खुश रही थे। हाँ। खुश, क्या? खुश रही थे। आ क्यों खुश रहते हो मुझे लेके इतना? सही बताए, अपनी दीदी ने बताऊ ने? नहीं। हम तो, देखे, तू काहे ऐसे भागी जात हउआ? आज क्या हरिया हुआ है? तुम ऐसे लटके रहे हो तो क्या मैं ऐसे मुंह में मुंह डालूं? नहीं। बोलो जो बोलना है। हम तोहें बहुत पसंद करी थे। क्या जीजू? कुछ नहीं, चला। दीदी है साथ में, फिर भी तुम ऐसी बातें करते हो? जब हमार बियाह होत रहा, तोरे दीदी से बहुत छोट करम ना, हम तोहई से कइले। सारी बातें मैं दीदी से बताऊंगी, देख लेना। बताओ, जिन बताओ, चला। हाँ। चला ना, उल्टी सीधी बातें करते रहते हो। ओ my God जीजू, ओ my God. ये क्या हुआ? हम तो कहा तोहरे कुछ काट लेस का? तू उछले लागू। नहीं जीजू, वो देखो, मार, मार। अरे यार, उ तो मोर बा है, मोर तो बटबई किया, हमरे गाँव में बहुत है मोर। सच्ची? हाँ। वहाँ हम चिड़ियाघर में देखने जाते थे, यहाँ तो गाँव में मिल रहा है देखने को। चला, अब आप पूछ पूछ करबू ने, तब वहाँ चढ़ जाए। हाँ? पटक के वहाँ चढ़ जाए तोहरे ऊपर, हाँ। मतलब? मतलब हम ही कहा थे ना, वहाँ चू चू करबू, चला आए तोहरे लगा। फिर मैं इसको पकड़ लूंगी। ना, है पकड़ ना पाबू, मोर हवे। ओकर बहुत बड़ा बड़ा बा। क्या? पंखा। ओ, आई सी। हाँ। पंखा। हाँ। ओ my God, कितना प्यारा लग रहा है जीजू। चला, प्यार उसे मत कर रहा है, उसे बढ़िया हम लागत है, हमें कहता ही ना आई है कि हमारा जीजू कितना हैंडसम लागत है। चला। चलो। चला। दीदी से बताऊंगी तुम कितना हैंडसम हो। मत बताओ। वही तो मैं कह रही हूँ, पूरे रास्ते भर मुझे छेड़ते आए हो जीजू, ठीक है ना? अरे यार, तू ऐसन बटबई केहू छेड़े के मन नाहीं रहा, लेकिन अब छेड़े के मन होई गवा, साइकिल में बैठा है बा। बहुत मक्खन लगा रहे हो, बाल उड़ रहे हैं मेरे, इधर करो जरा। बाल तो तोहार उड़बई करे। Thank you so much. हाँ। चलो, चलो, जल्दी चलो। ओ my God, घर पे आ गए जीजू। कवन? ये वाला। अरे, पुराना घर हवे, तोहरे बदे ने अलग से घर बनवाए हैं नया। नहीं, जब मैं फर्स्ट टाइम I थी ना, मुझे थोड़ा थोड़ा याद है कि मैं यहीं पे आई थी। अरे यार, तब यहीं खपड़ा रहा, अब बनवावा भैया, लेकिन तोहे बदे अलग से घर बनवाए, वहर एसी ओसी कुल लगा बा। किधर? वहर। जीजू, अब मुझसे पैदल नहीं चला जाए, कितनी दूर से मुझे पैदल लेके आ रहे हो तुम। अरे, रच के और बा है। नहीं, मुझसे अब चला ही नहीं जाएगा, मैं यहीं पे बैठ जाऊंगी, हम बता रहे हैं। अच्छा, नहीं, नहीं, बैठा मत, चलो भैया, चलो बैठो, बैठो भैया, बैठो, आओ। इसको आगे रखो। एक तो ये रास्ते भर चुभता हुआ आया है मुझे। तब का करी, साइड उतार रख दे। दोनों तरफ, आई मम्मी, दोनों तरफ पैर करके बैठूं? अब बैठा, तोहार जैसे मन करे। हमें का, हमें तुम्हारा गांव इतना गंदा है ना कि पूछो मत। चलो। केकर, हमार गउँवा? तुम भी। चलो जल्दी। आई, जीजू चुभ रहा है। चुभाई दे, रात के चुभे से बढ़िया बा। कितना दूर है जीजू अभी? अरे काहे तू टेंशन लेत है? टेंशन नहीं लूं क्या? बस पहुँचे वाला है। अरे, अरे, अरे मम्मी जी। अरे, अरे, अरे। अरे भैया, कैसे, अरे यार, हे गो, देख, रोवा मत यार, हे, रोवा मत, रोवा। माटी लग, माटी लग गई, माटी लग गई, माटी लग गई। कब लगत ना कतौ? कतौ लगत ना? टूट गया। उठा, उठा, उठा। उठा, उठा, रोवा मत, रोवा मत, उठा। उठा, उठा। देख। चला, उठा, उठा। आई जीजू, टूट गया। अरे, उठा, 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 उठा। उठा, कुछ ना भवा। कैसे चला रहे थे साइकिल? इतनी हट्टी कट्टी है तो। छोड़ो हाथ। अरे चला यार। अरे तो हम ऐसे कहाँ से चला आज? अपने दीदी मत बताओ ना। खड़ी होबू। खाए, खाए, मोट खाइए। अरे ये पड़ गया रहा, गिट्टवा हुआ है। देख के नहीं चला सकते क्या? अपने दीदी मत बताओ। सब बताऊंगी। नहीं, मत बताओ। रोबू तो जान जाई। लग गया हाथ में जीजू, तुमको मजाक सूझ रहा है। तो का कि चुम्मा दे दे? मारूंगी अभी। चला, अच्छा, चला। साइकिल में चला, मुझे पैदल चलना है। कितनी दूर है अभी? बस पहुँचे वाला है। कब से बोल रहे हो बस पहुँचने वाला हूँ, कब से मुझे पैदल घुमा रहे हो? आह, देख। चला, अच्छा। आगे बैठाओ। अरे, आगे, आगे, आगे डंडा ना आए भैया। चलो, पैदल चलो। चला, पहुँच गए। पहुँच गए? हाँ। चलो, कम से कम पहुँचे तो सही। चलो, अच्छा है कि पहुँच तो गए कम से कम। जल्दी आओ जीजू। बस, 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 आ गए। एक तो हाथ पैर तोड़ दिए मेरा। चला। चलो। देखा, ये हमार माई है। ये बुढ़िया? हाँ। तुम्हारी मम्मी है? जे जौन छोट के रहू, रोवत रहू, नेपालवा धरावे मुहना में। मुझे क्या पता। हेलो अम्मा। ओ देखा रे राम रे, देसी चिरैया मराठी बोल। ये तो उहा है कि दूसर कौनो उठा के लेके आए लड़की है? उहा है। छोट के रही कैसन लागत रही, बड़ी होई के बदल गई। या हो गया, हाँ? हाँ। तो कैसे बोलत बाटे? ये क्या बोल रही हैं? अब उनकर बात, अब माई रे, तोर बतिया ना समझ पावत हैं। अच्छा, हाँ। ए पूजा। क्या बोल रही हैं अम्मा? हाँ, अम्मा। अरे देखा, ई कवन ये तोहरे बहन। बोल रही है तुम्हारी मम्मी। वो आपकी बहन को बुला रही हैं। ए पूजा। दीदी। पूजा। I am coming. हाँ, अम्मा। ई तोहार बहिनिया कि दूसर कौनो है लेके? दीदी। आरती, तू हो? अरे बाप रे। ओ। कैसे हो? ए? तो ठीक है। यार, ये तो हमार दीदी बहुते हमें भुलाई गयो। यार, पहले सुनो, ये हमार बहिनी है, दूसर केउ है? क्या दीदी? पहले उछाड़ी लिहू, कहा था दीदी। शांत रहा यार। दीदी, आप मुझे नहीं पहचान रहे हो, अपनी बहन को नहीं पहचान रहे हो, my God. अरे, हम पहचान रही, मैं बिट्टी हूँ। हाँ, बड़ा प्यार करत हो। और बताओ, कैसे? ये बता, ये तोर बहिन हो गया है? तू सब अरे बतिया, अम्मा, हमार छोटकी बहिनिया है, ई दिल्ली रहत रही ना। आ दिल्ली के ना तो बिल्लिया के ना बोलतो बाटे ये। क्या हो गया दीदी? गाँव के है ना, कम समझ पावत हैं। ओ। हाँ। इसलिए मैंने इनका पैर छुआ ना, इन्होंने आशीर्वाद भी नहीं दिया मेरे को। ये अम्मा गलत की हुआ, आशीर्वाद दे के है ना। हमें का पता कि अब है आरती ये होगा, हम तो सोचे था ये। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। ये भगवान, हम मंगाई के पछतात, ये तो इससे बस हमार काम का करे पूरा, तो और हमें ताना मारी है। दीदी, उधर मुँह अम्मा, चलाओ, आओ बिट्टी। उधर मुँह करके क्या बड़बड़ा रहे थे मुझे? कह रहे ना, हमार बिट्टी आई गई, हमें बहुत अच्छा लगा था, बराबर चाय पानी देवे, आवा। एक मिनट, चलो। पगलई दिखावत है। माता ये जैसे सियार।